अरे आज हमरो भैया खेत बिकाई जी। और आज अभी कहाँ रहि गा मरत है, अइबे नहीं करा ई खरीदे वाला। और ई खेतवा तो आज हम बेचिन के तरफ रहा बा। आवे देव इनका। आज बेच के मुर्गा और दारू खूब चली पार्टी यार दोस्तन के साथे। कपड़ा जकरे बहिनी आवत है भैया, आवत है। आज बहुत दिन बाद काल नहीं बड़ो, मिल तो का भैया यार। अरे भैया, नमस्कार। नमस्कार भैया। अरे का हो तोहार वाला यार? अरे भैया, तो तू अउते ही ना हो, मिलते ना हो, मैं तो का आयन तो यार, अब का हुआ? अब यह खेतवा हुआ भैया हमार। तो बताओ दाम दुकान और अरे दाम दुकान भैया, अब जो हमरे मजबूरी चलत है, बहुत ज्यादा मजबूरी है, हमरे घर में दवाई होता है यार, जितना हुआ अभी हम दे दियो, कुछ काम चले। तो कतरा? गन्नो, खेतवा ना तो गन्नो अपन दे दो, गन्नो अपन जब काट लिया, अपन ले लो। हाँ, तो गन्नवे ले लो भैया, और का? तो बताओ कतरे पे यहाँ डन हो? अब जितना तू दे दियो भैया, हमारे उतना भैया, 2000 रुपये पर्ची दे पाइबे। दे दो भैया, और का होता है? 2000? हाँ, ऐसा है, मजबूरी है भाई। तो दे दो भैया। पाँच पर्ची दियो भैया हमें। हाँ, पूरा पाँच पर्ची दे दो भैया। 10,000 है भैया अपन। हाँ। और दे दो भैया। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। अरे रहाई दो, हम घरे गिन लेबे यार। हम सबके सामाने गिन के दे दी यार। अरे तू का मेरे को विश्वास ना अरे विश्वास, पैसा का मामला है भैया, विश्वास आजकल जमाना में अपने अम्मा बप्पा को ऊपर ना करे, ये पैसा है। पैसा में बहुत बुराई है। अरे तू गिनती भाई भाई में लड़ाई देते हो, बाप महतारी में लड़ाई देते, पैसा एक ऐसा चीज है। अरे गिनती हाँ, तो यार, तब भैया ले अपने, हम तो भैया 10,000 लेबे करें, गिन लो तू। चलो भैया, अब ये दादा खेतवा बेच डारिन, जाई हाली बताई बाबा से। अच्छा। अरे दादा, खेतवा बेच डारिन। भैया, अरे वो बेच डारिन वहाँ। वहाँ चलो देखो, वहाँ बेच डारिन खेतवा। चलो देखे। आओ। ये बेच डारा हो। अरे वाह, दीदी वाह, दीदी जने ठाड़ है पुलक। चलो। आओ। इन्हीं दुइ जने हुआ है। ये हुआ भैया, खेतवा हमार काहे बेच लियो हो? इन्हीं दुइ जने हुआ है। भैया, तो अब हमरे मजबूरी रहा भैया, बेच दिए। खेतवा बेच लियो भैया। हाँ, तब का करी भैया, मजबूरी रहा यार तब। अरे, ये हाल है, खेतवा हमार तो बेच लियो। हाँ, तब ये खेतवा नहीं बेच रहे भैया, तार गन्ना भी बेच देना। हाँ, तो गन्ना काहे बेच हाँ, तो गन्ना पैसा ले लियो भैया, और का यार? पैसा काहे? अरे, ले लियो भैया, और का कही? अभी हमें 1 लाख रुपए दे दो, 1 लाख रुपए बाद आए। हाँ, काहे बेचे हमारे गन्ना? अरे तो यार भैया, गलती होगा तो का जो का करी भैया। थोड़ा इन्होंने ले लिया। अरे थोड़ा तू ले लियो भैया। हमारे रुपया, हमार गन्ना चाहिए। अरे तब भैया, अब हमरे खेतों में होई गन्ना उन्ना तो तू कटवा लियो भैया, और का कही? नहीं, हम भैया, हमरे दादा हैं। पैसा हमार दे दो, हमारे जाने पड़ वाली मत, सब लफड़ा। पैसा वैसा कुछ देबो के ई सब कि लफड़े करबो तू सब? अरे भैया, काहे तो आधा आधा बांट ले। बांटे वाला काम ना कीजिए भैया, घरे वो बोला ना मैम हो। अरे के बोली भैया? अरे यार, दादा आई गया, हमरे वाला कोई अरे भैया, मानते ना तो भैया कि तू अपन पैसे तू वापस ले ले यार। हाँ, तो कुछ ना कुछ तो निपटाए तो दादा, हाँ, तो दो तू। अरे हम का कही? या ले ले भैया, तू अपन पैसा ले ले, दुनिया बवाल खत्म करो यार। चलो, इनके ड्रामा ऐसा तीनों जैसे ना मैं परेशान कर दी। अरे भैया, तू ओकरे चक्कर में फरार के अरे भैया, का करे यार, जब अरे भैया, मजबूरी है, समझ नहीं रहे यार। मनोज खतन का बोले, मुँह 2000 पर 4000 बेच देबे। अरे नहीं भैया, फरार के चक्कर में ना पड़ो। अरे भैया, मजबूरी रहा यार। अरे गाँव के सभे हैं अपन, जैसे तू जाना पहचानी, लेकिन हो जाना पहचानी खे मुँह। अरे इनसे हमारे बार बार पर्चे, अब अगले महीने हमरो कटत यार। अरे अगले में कटत रहा, अगले अभी अरे अभी कहाँ से यार? नवंबर, दिसंबर, जनवरी से चालू हुई भैया, ओके कटब। अरे तब अब बताओ का करी भैया, हमरे दवैया कस जितने बेची नहीं, उतने हम बाल्टी लगाए डालें भैया, 3000 रुपया खाली। चलो ठीक है, और का भैया, तब ना लेवा। भैया, नमस्कार। नमस्कार भैया, फिर मुलाजिम ठीक है, और का।